क्या बात है, आज मम्मी दे रही है हम सभी लोगों को वड़ा पाव की पार्टी। मम्मी। हाँ। का बात हो, आज वड़ा पाव का पार्टी देत हो, आज का हवई? ए बहिनी, अब परिवार राजी खुशी रहे तो रोज त्योहार है, रोज शादी के सालगिरह बा है, रोज कुल होत है। हाँ। हाँ। आदमी अगर राजी खुशी परिवार में रहे तब ना। तो रोजे त्योहार मनावा, रोजे शादी के सालगिरह मनावा, रोजे कुल होत है। अच्छा मम्मी। का? ई बात होता कि मतलब फैमिली के साथे टाइम स्पेंड करे बदे, खुशी शेयर करे बदे कौनो तीज त्योहार या सेलिब्रेशन के जरूरत नाहीं होते ना? नहीं भैया, कौन जरूरत होए? ना? नहीं। आदमी राजी खुशी, हंसी खुशी रहे तो हर दिन तीज, हर दिन त्योहार, हर दिन सब कुछ रहता ना। और का? गाइस, जिस जिसको वड़ा पाव खाना हो, फटाफट से हमारे घर पे आ जाइए, कमेंट करिएगा जरूर। अच्छा, ये चटनी तेरी फेवरेट है ना?